का करे लागे यार, एक इतना देर गए होई गए, जाई देखी कि यहाँ पिछुआ दरवाजा हो, तौलावत ना हो, कह दिए। अरे यार, हमका यार लहसुन धनिया वो है यार, एक वधिया सब मर याद क्या है? लगातार फटकारे पड़े हो क्या? ये काहे मना मारे बैठा है? चली देखी त बताई, इसे पूछी। राम राम भाई साहब। तोका देखत है यार, बड़ा मना मारे बैठा है, का बात है? का बताई यार, बहुत याद आवत है उनका। गांजा का? गुंजा के यार। अरे यार, अब मारते मुरे मरे नरियम दतुनिया चली जात। तब फिर का सोचत है? यार, सोचत है, ये मिले के मन कहत है बहुत। एक जुगाड़ है मिले के। का, जल्दी बताओ। हियाँ से चल के उनसे मिल सकत है। वो तो हमको पता है, चल के मिल सकी थी। मारा एकदम तबला से ठोंक के बहाई दे, जब नहीं तब हमेशा बजौते रहत है यार तू। ऐसन कहा था, चला मिल के चला ही जाना हुआ, वो अटे कौनो भंडारा अटे। कौनो और जुगाड़ बतावा होए तो। रेड़ी के जुगाड़ होइए। अरे यार, गांव सब भैंस गाय जिया लीन, कहाँ से हम छेड़ी के जुगाड़ करी? एक हाथ मार देब ना तो वहीं नाचे लगबे यहीं तोका हम। तोहार सारी आशिकी के भूत निकल जे। हम तोका हियाँ जुगाड़ बतावत है, तो तू हमका यहाँ भैंस गोरू बतावत है। रेड़ी बे। अच्छा, रेड़ी? हाँ। वो तो मांग ले भाड़ा पे हम। का होए? का करे के है? ओसी होई जे थोड़ा कबाड़ी वाला सीन लेक हो, थोड़ा कपड़ा चेंज करे के पड़े पूरा। अरे यार, उनके खातिर हम कबाड़ी के काम कर सकी थी, पूरा गजहर, ऊ गजहर कहत ही, पैरा लपेट सकी थी यार। पैरा घंटा नाहीं लपेटे के हमका तोका। हाँ। सिर्फ सीन वैसे लेगा कि जना कि कबाड़ी वाली यही। चला ठीक है। यही मिले के चांस है, नहीं बाकी कौनो चांस नहीं है। जुगाड़ सही है, काम होइ जाए ना? हाँ, होइ तो जाए। और वहीं सब्जी ना खेते में चला, वहू बहाने चला, चला। चला ठीक है, रेड़ी ले लेते ही हम। चली फिर निकला जाए। चला। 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 कबाड़ी वाले। कहाँ यार, हरिये खेतवा में चिल्लात है तू? अरे तो अपन काम में बोलेगी ना। तो हियाँ कबाड़ मिले? बता, बता। चला अगवा। किधर? रुका, रुका, रुका। का भा? हमहू चलते ही। का बा यार? पता ना कान के ओने यार, हम बखुला चिरई मारता है यार। पता ना है। अरे यार। चला, हियाँ निकल चले। सांस फूले लाग हमार। हियाँ निकल, चला, चला यार। यार, खतरनाक एरिया है, का हमका लागत है। तू चलौते न होए अब। चला यार, तू अपने मकसद में कामयाब होए गया कि ना तोका? हाँ, चली। चला। कौन दिशा में लेके चाले रे बटोहिया, ए सुहानी सी डगर, ए सुहानी सी। मतलब सेवारी में रहबे त कबाड़ी वाले चिल्लाबे, अब गाँव पहुँच जाबे त गाना गउबे तू। तो का करी? बतावत है। कबाड़ी वाले चिल्लाबे की? अरे तो गानवा तो सुने रही आपन, तो तब तुहे सुन के आई है यार। बहुत नीक तो है, वाजब है, जोन गाना सुन के आई है। चली? चला, अउ का? ए पुरान लोहा, बाल्टी, टीना, अगड़म बगड़म ब्लाउज दे दो। ई का ब्लाउज? का बा? का होते चिल्लात उल्टा सीधा? मतलब, हियाँ से जिंदा ना जो हियाँ का? हट के दिल वहीं परेशान करता तू ना। भाग। अबे गढ़ाता है यार, लदा है, देखत नाहीं ने। अरे यार, ये सब ऐसे बोला जाए तो यार, फिर तू अब तो हो, तू अपन बोला, हम ना बोलब, चला। बोला, अच्छा, चलत ही। चला, हाँ, बता, बता। पुरान टाठी, लोटा, गिलास, चम्मच, प्लास्टिक, टीना, बाल्टी दे दो। अरे उतर, पैदल चला यार। कहू का करे, ये गाँव में आई गया है? है यार, तुहिन तो कहे का होते, माँ गुंजा से मिले मन कहता है, तो तुहिन के लिए तो हम आ जाही। वो तो गौना वह छोड़ दे है यार, हम जानत रहे बाद में जाबे। तू यार, ये हमका अच्छा ना लागत, तोरे वजह से हम जान ला एक भिखारी रोल एक्टिंग करता है यार, ओकरे बाद तू आए हमका गाँव का ये करत हा तू। अरे तो का हम ना करते ही? बतावा तो, हमका बतावे चाहिए तोका ना, मूड खराब करते हैं। तो का हेरता तू सब आए? भैया, हम पुरान माल हेरते ही। तो का सही ना बोल सकता है? का सही से बोली? बहुत ज्यादा ओवर एक्टिंग जिन करा करा। का भा? पुराने माल तो हेरते ही। कबाड़ ना बता सकता है? कबाड़ हेरते ही। तोका सबका तो ऐसी पहले गाँव नहीं देखे रहे हम। कल शुरू ही करे अभी। भैया, ये भर्ती निकला थी, हम सब फार्म भरे, हमारा सबको आ गया है। और तू विकलांग हो गया है का? ना है भैया, विकलांग ना है ना। ये चलाए ना पाते ठेली हुआ ना, ये मतलब बाएं ज्यादा भागत ना, तो हमका 6000 पर रखे हैं ये। ये बैठे रहते हैं, हम चलाई थी। का झांकता, निकल ले हियां से अब। चली? बड़ा हड़कावत है यार, ई कैसे? जाए दे, का करबे, दूसरे गाँव में आए, हड़कइहे हबे, अब कैसे आवा चला। अब हियाँ का होए लेकिन? का होए? ए, उ तो ओए घर, गाँव नम रहे ना, घर है। चला यार, यही जानते हैं, हमारे जिने बुआ के बेटवा हमके सढ़ुआइन रहत है। हाँ। चला देख ली, क्या पता मऊ थोड़ा बातचीत कर ली, पानी उनी पी जाए, मिले ना पानी पाए हो, कुछ तो मुलाकात हो जाए। चला भाई, हमार काम ना भा, कम से कम तोहरे होइ जाए। चली? चला, का करबे? हाय, आइल बानी तोहरा गलिया। बाड़ू इनका सलिया। देखा ये ठेलिए चल, कहाँ गया यार? का भाई? इस तरह ब्रेक मारे के चाहिए तोका? तो तनी कम कराए दे ब्रेकिए ना। बता, बता यार, एक बैग ब्रेक मारा भाई, पहले हम घर में जाके लिया जाते यार। देखा तनी कम कराए दे ना, जोन ब्रेकिए ज्यादा लागत है। तनी कम कराए दे। बच गए। ए अम्मा, अरे हम तोरे जौन बिटिया है, उनका मम्मिया ससुर बेटवा के भाई। क्यों दिखाते ना यार, घर ही है यार। हाँ यार, बताए देन मोहार यार, का होती घरे के मतलब सामने मोहार है। और को घरे के पीछे रहत मोहार। एक काम कर ना होए, कौनो गाना गाओ क्या नाम है? घर से गली में आज चोर आया है। ई का बा? गाना गावती है और का बा? चोर ही है सलमान खान। को क्यों दिखाते ना इन्हें? चला, चली देखी घर में के जान अंदरो होए, माल ना निकलत होइहैं सब। चला, चला, चला। देख ले। आवा। अच्छा, चलिए, सही ले चली। ना ही चला। का बा? दरवाजा खुला है, का करी? जा देखा फिर अंदर हो ना, हम ही बैठे रही। हाँ, हमारे भैया के सलवाइन भैया ने। जा देखा, अब हम ही बैठे रही ना। अब घर होती आरी बगल तो दिखाबे करती जाई। जा, जा देखा। जाते ना, काल डरात है। का घप घुप होता है यार, हमका लागत है कि कबाड़ ज्यादा मिल गया हुआ, तोड़त है। चली देखी का। राज भाई, ज्यादा गलती होइ गई। का करे लागे यार, एक इतना देर गए होइ गए, जाए देखी कि यार पिछुआ दरवाजा हो, तौलावत न हो, कह दिए। चल रे। ई कौन भिखारी है कि यार हमरे ठेली पे बैठ गया है? चली देखी तो। उतर पहले नीचे, पहले नीचे उतर। चल। चुप भाई, पहले नीचे उतर। चल। अब भाई मारे, पहले नीचे उतर, कहा था ही। हाँ भाई, भाई। तू यह का भा यार? चल बतावत है रास्ता पे, चल इसे। हाय। हम पिछवारे से आदमी कोई कबार तौलावत है। चला भाई, हम तौलावत है, हम तौल उठी। हाय। अरे भाई यार।